हेलो भैया, भाभी, चाचा, चाची, दादा, दादी, आप सबके चरणों में प्रणाम करत हई। हमार प्रणाम आप लोग स्वीकार करें। देखा, या हमार हईन मम्मी। हमार मम्मी हमरे वीडियोज में बहुत बहुत सपोर्ट करत हिन। हम सोचित है हमरे मम्मी के नाय सबकर मम्मी रहैं। हमार मम्मी कुछ कहत हईन, आप लोग सुनें। हाँ बेटा बेटी, जितना जने हमार वीडियो देखत है, सबके आशीर्वाद, हमारे तरफ से सबके आशीर्वाद पहुँचे। अब सब मिल मिला के घरे में एकता बनाए के रहा, जैसे कि सब आगे बढ़ा, आपन कारबार देखा, जैसे बाहरी कोई अंगुली न दिखाई पावे। हमारी यह इच्छा बा बेटा बेटी, दिन दूना रात चौगुना, सब खाओ कमाओ, सब आगे बढ़ो, सब अपने अपने परिवार में खुशी खुशी बना के जियो। यही कहा भैया बहिनी, खुशी खुशी से जितना अच्छे से बीतता है, उतना झगड़ा रेना करने में नहीं। दोस्तों, हमार मम्मी के कैसन बात लागल, सब जने हमें कमेंट करके जरूर बताया।